लइ चला पहिले हमका अस्पताल। आ देखा ता चोट लागी है। अरे तू दू जने हियाँ ही मर जा यार, आ मारे हमरे बेटवा के आ बारात एकदम खराब कइ देहा। अरे हम तोहका सबका कतहूँ ना लिया जाब। भैया हरे, झूठ जिन बोल्या, बतावा, ठीक ठाक लागत है कि नाहीं? बारात जाए लागत है कि घोड़ी वाला लागत है? अरे यार, शीतला दिन काका के खास मनई है ये कि, हाँ यार, हमका ठीक ठाक लागत है नाहीं? अब बतावा यार भैया जल्दी, तो चली, बढ़ाई घोड़ी, घोड़ी मोड़ी, लइ चली शीतला दिन काका का, अब बेटवा का बैठाई ही पे, अब बैठी सारे का हम इनोवा पे, सारे का खड़खड़ात पहुँची एकदम की। अब भैया हमहू के बताया कैसे लागत ही। अब बनवारी भैया के बाद हमहिन सबसे अच्छा लागत ही, हमका लागत है। आ ई जौन टोपिया है तो अब बनवारी भैया के रही यार की। लइ लेहे, इनका बतौबो ना भए, लइ के धाई लेहे। अब बनवारी भैया, काका के बरतिया में नाऊ ना आया है। कहते हम बन जाइत, लहाए देता, हमका नाऊ धाई लेते न यार, तनी के कुछ कमाए धमाए लीन जात ही में। हाँ, चल ठीक है सुखवा, शीतला दिन काका से बात करत ही, लेकिन सारे जेतना पउब्या, ओहमन आधा हिस्सा रहे हमार, बताए देत ही। हाँ, बहिने बतावत ही, नहीं तो कहा हम बात उत न करी। हाँ, अगर आधा देत हो तो बतावा। हाँ, ठीक है भैया, ठीक है, मंजूर है, मंजूर है। हमारे तहा डील तय। चला, शीतला काका से बात करा। चला, घोड़ी मोड़ा, ए कहती कहा शीतला दिन काका घर है। वो कहती है। ओ, चला मोड़ा भैया। हाँ, चल घोड़ी, मुड़ जा। हाँ, मुड़ जा, मुड़, मुड़। बाहर जा, बाहर जा। हाँ, मुड़ जा, मुड़ जा। हाँ, हाँ, मुड़ जा। अरे, अरे, उठ, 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 उठ। अरे यार, ई का करत है घोड़िया? हाँ, हाँ, अरे ठीक से रहो, अरे ठीक से रहो। हाँ, हाँ, अरे ठीक से, ठीक से। अरे यार, ई काहे हिनहिनात यहाँ ई? काहे चर्राइस दांत फाड़त है? हाँ, खड़ी हो, खड़ी हो। हाँ, हाँ, अब मुड़ जा, मुड़ जा। अरे यार, गिराए का यार ई? अरे राम हो, हाँ, खड़ी हो। हाँ, हाँ। अरे भैया, बचाए के, संभाल के। अरे यार, अरे राम हो, अरे हिनहिनात क्या है यार, ई तो कूदत यह है यार। गिराए देबे लागत है भैया, हियाँ ई रस्तवा में। ठीक से करा, ठीक से करा। आई कतहूँ हिनहिनात क्या है। अरे यार, का होत है यार भैया? अरे काहे हिनहिनात है? अरे गिरौबे का ई? अरे राम हो, ई कौने का घोड़ी या सारे का, वो का कहे कि लेहे चल, भेज दे मनई, लेकिन कहिस नहीं, लेहे जा, आराम से चला लिब्या। अरे मोरे माई, या देखा गिराइ दिहिस। अरे यार, ई कौने के घोड़ी या सारे के, आई घोड़ी या के जमात या यार, ई जंगली घोड़ी या। अरे राम हो, अरे भागत या है, कौने पे जाए दुल्हवा। अरे यार, इका पकड़ा, अरे गोहार लगावा, अरे घोड़ी भाग गए, अरे पकड़ा जा भैया। अरे, अरे मैया रे, अरे गोहार लगावा, अरे यार देखा घोड़ी भाग गए, अरे यार हमका गिरा दिहिस। अरे भैया कैसे चलावा था यार, ये इतना सजा रहे, अरे गिर गए भुईं में, चोट लग गए। अरे भैया, अरे पकड़ा घोड़िया, अरे भैया पकड़ा हो। अरे बनवारी, कहाँ गए घोड़िया हो? कैसे तू दुइये हियाँ गिरा है यार, मुँहना लाल पियर भा है। अब बरतिया ना चले कहे का? कहाँ गए घोड़िया, घोड़िया कहाँ छोड़ा यार? जा जल्दी लेके आवा यार। दुल्हा तैयार होके खड़ा है, तू से हियाँ बैठा है। जल्दी जा, तू से तैयार होके आवा। चेहटा माटी लगाया है यार, बारात चले कहे, हम देर होती है। का करत है? अरे काका वहाँ हुई कहती दौड़ा जल्दी। अरे दौड़ के जा पकड़ा, घोड़ी भाग गए। अरे हमका सबका गिरा दिहिस। दौड़ के जा, वहाँ हुई कहती गए है, दौड़ के पकड़ा जल्दी, नहीं तो बारात तहां न जा पाए। अरे दौड़ के पकड़ा, वहाँ हुई कहती गए है, जल्दी गोहार लगावा, सब जने आगे से पकड़ा, जल्दी करा। चला खड़ा, खड़ा हो सुखवा, खड़ा हो जल्दी, चल पकड़ी जाए, नहीं तो बारात न जा पाए। हाँ, जल्दी कर, जल्दी कर। अरे यार, तू सही एक काम सही से ना कह पहुँचा यार। आज तोहका सबका हम नाहके कहबे भाई, घोड़ी लेके आवा। घोड़ी भगा जहाँ, कैसे जाए हमार बेटवा बराते? अरे कैसे जाए? अरे भैया गोहार लगाए के पकड़ा हो घोड़ी। बैठा जिन रहा, चला जल्दी तुहू से पकड़ा। अरे हम कैसे बताई, मूड़े पर लाद के थोड़ी ले जाब। अरे हमका सबका गिरा दिहिस, हड्डी टूट के। तू बतावा तहा घोड़ी, तहा बारात, जा भट्ठे कोलिया में बात करा तहा। लइ चला पहिले हमका अस्पताल। देखा तहा चोट लागी है। अरे तू दू जने हियाँ ही मर जा यार, मारे हमरे बेटवा के बारात एकदम खराब कइ देहा। अरे हम तोहका सबका कतहूँ ना लिया जाब, जाते नहीं, भगा, चली हम कौनो गाड़ी करी, गाड़ी सजवाई, ओसी लिया के जाब, घोड़ी ओड़ी जाए हमूर। हाँ, अरे तोहका सबका हम नाहके कहबे भाई यार, तू से घोड़ी भगा देहा। अरे काका सुना यार, हमहू से लिया चला यार बरतिया, अकेले अकेले जिन जा। अरे चलत ही हमहू से, अरे हमहू से चलत ही भैया। काका, ए भैया बनवारी, चला खड़ा हुआ, खड़ा हुआ चली जाए। गाड़ी मंगा ली है, घोड़ी घोड़ा जाए भट्ठे कोलिया। देखा तहा भैया, घोड़ी तो भागी दिए। हाँ, तो आवा यहीं पे समाप्त कीन जाए। आ जाए कहा यार बराते, जल्दी जल्दी करी जाए के खाए के है यार अबे की। हाँ, तो आज के टॉप 10 लिस्ट शुरू कीन जाए। तो भैया सबसे नंबर 1 पे हाँ अल्ताफ अंसारी जी, दूसर के पे हाँ भैया राम प्रसाद शुक्ला जी, आ तिसरके पहा दिलीप मिश्रा जी, और चौथे पहा प्रसून वर्मा, आ पचवे पहा भैया राम कुमार जी, छठवे पहा पवन पटेल जी, सतवे पहा अजीत कुमार जी, आठवें पहा वंदना सिंह जी, आ नौवें पहा छोटू यादव जी, आ 10वें पहा रामपाल जी। आ तो भैया रही आज के टॉप 10 लिस्ट। आपो सबके नाम आ सकत है। आ तो भैया जल्दी से निक टुहेल कॉमेडी चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबा ले, जैसे हमारे नोटिफिकेशन सबसे पहले आपके पहुँचे। आ तो सबसे पहले आपके नाम लीन जाए। दूसरका चैनल काका कॉमेडी हिंदी का सब्सक्राइब कर लिया, उहू पे भैया टॉप 10 लिस्ट आवत है। और भैया डिस्क्रिप्शन में फेसबुक पेज के लिंक है, आ क्लिक करा, जाए के फेसबुक का लाइक करा, फॉलो करा, आ शेयर करा। तो भैया जल्दी जल्दी करा यार, आ देर जिन करा यार, आ जाए कहा बराते, आ कई देर तब जाब। हाँ जल्दी करा, आ कई दे है ना। आ तो चला ठीक है, आ तो मिला जाए भैया अगले एपिसोड में, यानी कि कल मजेदार धमाकेदार बारात के वीडियो लेके। आ ठीक है, हाँ तो चलते ही भैया, हाँ चलते ही, राम राम। हाँ चलते ही बराते यार, अब जाए में समय लगे।